तोहर दिल हमरे दिलवा पे राज करता, भैया चड्ढे उतार दा, नाग लड़ाता। का यार भैया, का गाय दिया यार? अरे यार भैया, हम कह रहे कि और बढ़ाई चढ़ाई गाय दी, गड़बड़। तो हेलो दोस्तों, आप सभी का बहुत बहुत स्वागत है हमरे ब्लाउजे में, ना भैया? अरे भैया, ब्लाउजे में जे जे आवत बा ने, कद बटनिये बंद करे अही। हाँ भैया, जे जे हमरे ब्लाउजे में घुसूरा बाटा ना, एकदम भरपूर मजा देबई। त कहत ही, आज हमार लोग के वीडियो शूट होत रहन, कवन ओझा मारन गहन। नहीं यार, ई नाई रहन, का रहन यार? अरे यार, ई टाइटल जिन रखा, चुड़ैलिया मारे आँख। हाँ, चुड़ैलिया मारे आँख। त भैया, हमार से के वीडियो शूट होत रहन, हम उम्मे के ओझा रहे, अब देखा तबे चंठुआ मंठुआ एकदम बना बाटी। त आप सबसे बहुत बहुत छोटी सी रिक्वेस्ट है, आप सब जाएं, हमार वीडियो जरूर देखें यूट्यूब पे। हमरे चैनल का नाम है पब्लिक नेटवर्क 2। आप सब जाएं, हमार वीडियो जरूर देखें। और जानता है, इतनी अच्छी अच्छी कॉमेडी बनाए भाई साहब ने, अगर अच्छी न होए तो समझ लो खराबो न होए, लेकिन आप लोग एक बार जरूर जाए देखें ना भैया। अरे यार भैया, जौन आज वीडियो शूट भव ने, एकदम लल्लन टाप बा, जान ला फुल मजा पाही एमे। हाँ, सही में बात भैया। अब कहे के मतलब, जब देखबे न करबा त का जनबा, ये फलाने ससुर हैं, हम ढेकाने ससुर रही। कहे के मतलब, जब जाए देखबा ना, तब कहबा, "हाँ यार भैया, सही में तू लोग बनावत कुछ कंटेंट में दम बा।" तब चिन्हिन पाही यार। हाँ, अब देखबे न करबा, ऐसे छपे हाथे के सरकाए देबा, का मतलब निकले? वह जौन भौजी राज के हिलावत रही कमर उमर, उहे देखत ही। हाँ, त ना, कहे के मतलब, और हमारे एक ही गाना आई गो रंगदारी के, पब्लिक नेटवर्क 2 पे हमार रंगदारी गाना बा, जाए के आप लोग सुन लें, तब कमेंट करी कि देखा कैसे गाना लगा बा। हाँ भैया, आज के सकलिए जिन देखा, जाए गनवा और कॉमेडिया देखा। त भैया, कहे के मतलब हम लोग गाना ना बताओ, पब्लिक नेटवर्क 2 चैनल I, उपे गाना पड़ा बा, आप लोग जाए देख लें, तब बताई। त ई ब्लॉग यहाँ बिदा बनावत हई कि थोड़ा एंटरटेनमेंट मजा होई बिदा। कि राउर दिल हमर दिलवा पे राज करता, हो राउर दिल हमर दिलवा पे राज करता, हे राजा पायल उतार दी आवाज करता, हे राजा पायल उतार दी आवाज करता। भैया, इसे गाना एक नंबर बा हो। तो तोहरो आवत का गाना? अरे यार भैया, हमरे ना आवते, लेकिन जौन भैया देखत हैं ने, हाँ? देख ला, कन्फर्म अपने खास दोस्ते के लिए शेयर जरूर करिही। अच्छा, अच्छा, तोहरे वो आवत होत एक आध लाइन पेल देता, हाँ, मतलब लाइन गाय देता ने। यही वाला मार दी। कौनो भी आवत है, मार दे यार। ला, तो तोहरे ऊपर निकालता है। निकाला। कि तोहर दिल हमर दिलवा पे राज करता, तोहर दिल हमर दिलवा पे राज करता, भैया चड्ढे उतार दा, नाग लड़ाता। का यार भैया, का गाय दिया यार? अरे यार भैया, हम कह रहे कि और बढ़ाई चढ़ाई गाय दी, गड़बड़ होई। सुना देखा, कि राउर दिल हमर दिलवा पे राज करता, कि राउर दिल हमर दिलवा पे राज करता, हे राजा चड्ढी उतार दा, नाग लड़ाता, हे राजा चड्ढी उतार दा, नाग लड़ाता। त भैया, अरे गलत जिन समझाओ, ऐसे मजा देत रहे। तो वैसे भी भैया, आप लोग हमारा ब्लॉग कैसा लगा, आप लोग कमेंट करके जरूर बताइएगा। अगर ना कमेंट करबा त ज्यादा स्टेप ना मारब ना भैया। भैया, कमेंट कर दे जाया, अपने खास दोस्तों के लिए शेयर कर दिया वीडियो के, और बाकी जो चैनल पर नए हो, चैनल सब्सक्राइब कर ले। अरे यार भैया, ब्लॉग बनाई डाले, और है यार, देखा था मोबाइलिया में स्टैंडवा ही ना डाले रहे। का कटहर आए हो, मोबाइल तोहार कहाँ पड़ी बे? अरे यार भैया, मतलब हम लोग इतना देर बकबकाए, हमें मोबाइल लगाए खिंचबे न भाई, अब का ब्लॉग बनी हो न फोर हमार। तो हम तो लंठे थे। अब लंठे का कनी बा, अब जब ना बनी तब बनौबो न करब, जा बुझे चला घरे। चला और का, कहिए ध्यान दे चाहे मोबाइल हमार कहाँ बे, साँट के बोले परा है पड़वा के ना। जा गुजरी, ना बनी तो ना बनी, बात बनाओ, चला। चला।